हाँ दीदी। हाँ, कहाँ पहुँचू? पेड़वा के तरा हा? बजड़िया लेहे हा? आए तक ढेरवाल वाला लेहे हा कि ना? हाँ, लेहे हा, चला ठीक है। हाँ, गर्मी थइये है। आवा, कब आऊ बम्बई से? अच्छा, 10 दिन होइए, चला आवा, ठीक है, आवा, चली आवा। ई छिनारी कही कि इतनी तेज घाम बाटे, यहीं पेड़े के नीचे कहीं यहीं रुकी, यही पता नहीं केहू आवत है कि ना आवत है। देखत ह, हियाँ हमार कदम पड़ा नहीं, इतनी तेज आंधी तूफान चले लाग। अबे घरे जाते मान का होए, भूकंप उकंप ना आई जाए भगवान, हम सोचत हई। एक तो का कहत है, इतनी तेज घमवो बाटे, ई घमवो में चुरि जात ही। यही हमरे बहिनियो एक जनी रहिन मरे बरे, सरगई बरे, बजड़ी बजड़ा कहि देहे यहाँ लावे के। देखत ह, ऐसे कपार पिराए लाग हमारे। जात ही आज इनका बताई थी, जोन बड़ी बजी। कहाँ गऊ? का हुआ अम्मा? मौसी तोरे आवत यहाँ, खाना वाना बने रहा। हम ना बनाब खाना, जब मटक ना मौसी यहाँ उनके फैसले ना धरा किन करते। हम कहत ही चिल्ला दी, नहीं आए ना तो भाई तिनिंग जाए, तोहार मुँह धइ के तोरे हम बोले वरना कुछो। हम ना बनाबो ना, जा अपन बनवा। काहे के ना बनाबो? अब वो तो हमेशा रेली तेली लगाए रहत हिन, बस ए रे, ए रे, ए रे, ओका कर, ए रे, एका कर, उनके फैसले नहीं बनते। अरे ते आवत यहाँ, इतनी दूर से गर्मी में आवत यहाँ, तई खाना साना बनाई जाए, चीनी के शरबत उरबत घोर दे जाइए, आवे तई के। लेके पानी लेके घोरा, हम ना घोरा बोरब। हाँ। हम जाते हैं। आइयो। ले आता है बजड़ी जा सरगई। आए। जिउ जिया एडा, ई गर्मी मारू अजड़ी बजड़ी, केतना बजड़ी खात हो तू? देखत क्या हमार गोड़ हियाँ पड़ा, देखत क्या आंधी तूफान भूकंप सब आइ गए बा। यही गर्मी में मरत रहा तू अभी तक बैठ के। बात सही है, जहाँ सही है यार। ठंडा लाग कि नहीं? हाँ, ठंडा है तो लाग कुछ हो। अब भाई देखो, आधा घंटा बाद पनियो बरसी। आए बहिनी, तू वैसे 8 दिन पहिले आई गए होतू, तब वो ठीक रहा। आ ज्यादा बोलू जिन, बता देत ही। यही मारू, घामे में झुराई गए, कहूँ भेजत ही, भेजत ही पेड़ के नीचे। भेजे है, का कहती, मैं जान चला गमा बेटौना खेले, भुलाई गए वहाँ। का यहाँ जाबे, भुलाई गए। हाँ, भुलाई गए वहाँ। ऐसे बजड़ के हम कहूँ छोड़ के चली आई, तो मोबाइल रहा तू खाए बरेगा। अरे ला, कह दे बढ़िया रहे है, कह दे हो। पानी उनी पीबू, पियासी है? गर्मी मारे मरत है, हियाँ पानी पूछत गया तू। ला पानी वानी दई जा, मौसी के आई है तोहरे। फल फूल दई जा खाए वो ले। फल फूल दई दिया, जहर दई दे खाए ली, फल फूल के बाद छोड़ दे तुम लोग जने। आय, आय, आय। नमस्ते मौसी, ले अकेला खाई लिया। एका कहाँ से, कौने गाँव से उठाए लइ आया है? का भा है? ई बड़ा बड़ा कलर वाला लागत है, का करूँ मौसी? बोलू जिन एको शब्द, मुँह से बता देत ही, ई मुंबई के फैशन अटे। जान तू जौन का ओकर असली बरवा अटे, नकली है। हट जाओ। या, ई तो निकलत है। एमे 2.5 लाख रुपया लगवाए। जानती है कि नहीं? ऐसे न, कौनो पैसे ना फेंक के आए हैं। हियाँ गौनम जाऊ जी, नहीं कुकुर खदेड़ लेइहैं तोहका। जे हियाँ के हमका देखबे ना करे। कहा तो जाऊ जी ने सब देख के लड़कियन हंसिया, अच्छा, कुकुर एमे खदेड़ लेइहैं काहे में लगवाए यहाँ? अरे, एमे बहुत ब्लीच व्लीच करवाए हैं। हाँ, जोका ब्लूजर कहा थे, वही है। जोकर ऐसे लागत कौनो है। गाँव से लेके आए यहाँ, हम बियाह करूँ, उनको बताओ, बहू बेटौना का। आए तू बम्बई में रहू तो ओका फोन करे, फोन उठौबे ना आए बहू, तब आपन कह दे। कै बहिनिया, कै भाई यहाँ, कै ठिका गोरू हरे तोरे? आराम से पूछे जा, तू तो जैसे ऊ पूछे जा, देहररिया लगी ना, कहे ररिया थी ने जरूर। का बनाया रे खाना पिया पे? खाना बनाई सब्जी चावल रोटी। अब ज्यादा बोलबो ना, फिर जिभिया थे कि अपने हाथों से निकाल लेता है, बता देता है, जोन ज्यादा ऐसे जब फोन बताए, तब वैसे ररिया थी, तब हम जान गए इतनी ररिया थी ने। हाँ, अपना का खाए खातिर लेके आया है, बताओ। कुछ ना लेके आई, का लेके आई? यही बजड़ी में जीव भी आई, वो ले आवत, ले आवत। तो अच्छा, बम्बई में बजड़िया कितने में पाऊ हो कि खाली बम्बई से लेके आती कि अपने घर से लेके आवत? अरे, हम कहीं बम्बई से लेके आवत, ये तोरे घरे भाई जाई बजड़िया। बढ़िया है। चला भले ले आ, चलते ही घरे में आराम करे। आउ जिन घरे मोलरी, आज ही दुआरे पड़ी रहू, घामे में झुराऊ खड़ी हुई, ठीक है? एको जनी का आवे के ना है घरे में ही रहू। भैया, ये तो आए तूफान लाई। तू ही तो बोलाऊ, बजड़ी खवासी रहू, खाड़ू दिन भैया देख ला के देख लिया। करे, कहाँ बाटे? हमार गोड़ हाथ पिरात है, कब से कहत ही मीज दे, मीज ना पावत है। आ जाओ, इनका बताई। का बा मौसी? अबही ऐसन मारब एक लात तोहरे, अबही बता देत ही। काहे मारत ही है? कब से बोलावत ही, हमार गटई पिराए लग, बोलावत, बोलावत, सुनत नहीं है तो का? एक बार तो बोलाओ, तुरंते चली आवत है, ऐसा लागत है कि जैसे मशीन हो गई है। गोड़ हाथ मिजाओ, का करबू? मिजत ही, मिजवाई ना है गोड़े हाथ का तू? और का करे आए ही? इतनी दूर थक गए, नहीं आवत आवत, आए ना पाऊ मुड़े पे जाए बरे। हमको बोला, हमहीं के बैठा लिया तू, तब हम मुड़वा अपने। हाँ, हमको इधर की रहाई किया है। इतनी वजन तोरे बुआ ना है, मौसी ना है, ठीक है? अब तू कहा तो हमको जिंदा रहे किया है बे। अब देखिए हमरे बारे में नजर उजर जिन लगाए, तो एक टक्कर लखत रहत है। अरे तोहरे जैसे जौन बार है ना, हम कहा तो ही निकल जाए कुकुर कुकुर। का बा हमारे बारा? तई देखी, तई छुई ली मौसी एक बारी। ले छुआ। ए, अरे या मौसी, तो तू नकली लगाए बाटू। मारब तोका भाई, एक झापड़ ना सही होई जाबू। सबके सामने बा, उ लड़का लखत है, जल्दी से निकाल दू हमारे बार आई के। हाँ, तो हम कहे तई देख ली। का रे, तह ज्यादा दिमाग चलता है का? नहीं, दिमाग ना चलता, हमके तई देख ली। लगे तो। बहुत तारीफ करे रहू बरवा के अपने। यही बरे आए रहू का हियाँ तू? जाते तू तो बोलाए हमका पता ना रहता, यही बरे आए हम लगे। बतावा ले, इतना ऊ करे रहे कि बारे के हम आई भाई उठाई दे हसी। काल नी कहा जनते ना रहे इस बाई।